ठीक, हम बैठे थे, हैं? हम बैठ जाता। ले घुसारे पानी दे, नहीं तो अपन नानी दे। का भ जीजा, तोहरे जांगर ओंगर नाइन का? पहली बात बताओ, कुर्सी के घींचेस? हे भैया, रुका तो। का है? रुका तो, हम्मे जानता है? हाँ। वहाँ जाए के रहा, गांधीपुर। गांधीपुर, गांधीनगर? हाँ भाई, वही गांधीनगर जाए के रहा। हाँ, हाँ, हमहू कहीं जाए, का वहीं जाता है? हमार ही ससुरार रहा, यह जगधर घर है, जाना। अच्छा, जगधर, हो, जेकर पुरुख मोहरवा बा? हाँ, हाँ, उन्हन खिया है भैया। वही गाँव हमरो ससुरार, वहीं जाते अपना ससुरारी। भैया, हमहू के लिया चला, जानता है, ससुरारी अपने कबहू गए ना, हमार शादी भए 5-6 साल होइ बाटे है। हाँ। और बियाहे को वही आए रहे, हमरे में, जब आए मुड़े में सेहरा फेहरा बांधे रहे, हमें रास्ता याद नहीं होता है भैया। हाँ, वहाँ तक याद रहा, अगवा हम भुलान चला जाता ही है। अच्छा, हम तो कइयो दाईं आई जाई थे, हमें दिक्कत ना है, हम तो देखे यही घर और कुल। चला ठीक भाई, लिया जा, जानता है, हमरे माई कहिन ना, हाँ। ससुरारी बड़े दिन बाद जात बाटा है, जहाँ सढ़ुआइन तोहार रहेन, उनसे मजाक कर ली है। भैया, हम कभू मजाक वजाक कहे नहीं, सढ़ुआइन से कैसे मजाक कर जाए, तोका पता बा? हमका पता बा, लेकिन जब तोरे साथे मजाक होए, तबही सही से जान पाउबे। हमरे बताए तोका मजा ना आए। हम जब गए रहे ना, हाँ। हमरे साथे खूब मजाक कीन सढ़ुआइन, हमका खूब मजा आए, खूब मजा आए। ओकर बाद इतना मजा हम पाए, इतना मजा पाए ना, हमार एकदम मन भर गया। तब से हम कहे, "सढ़ुआइन, अब मजाक हमसे जिन करा, हाँ। हमार मन भर चुका बा, अब दूसर के वो से मजाक किहू।" सही में जब मजाक करत मजा आवत है? एकदम इतना मजा, इतना मजा आए ना, मन भर जाए। हाँ। कहबा कि मन कहत यहीं रुक जाई, 4-6 दिन खूब मजाक करी, तब ही जाई। अच्छा ठीक भैया, लिया चला, जानता है, आज हम मजाक करब अपने सढ़ुआइन से ना। हाँ, हाँ। चला। भैया बताए कैसे कैसे मजाक कर जात है ना? हम बतावत रहब आगे आगे, तोरे साथे मजाक होत रहे, देखत रहा। एकदम जान ऑनलाइन देखत रहब, हाँ। तब ज्यादा आनंद आवत है। चला ठीक भैया, तो लगा रहबे करबा, हम देखते रहब, मजा लेते रहब ना। हम रहब बताए, जब मजाक होए, हम बताए, देखा ई मजाक भ बाटे, कौन छोटका मजाक, कौन बड़का मजाक। ठीक भैया, चला लिया और के। सढ़ुआइन बहुत बढ़िया बढ़िया मजाक करत हिन। अच्छा? हाँ, एकदम आनंद आ गया है। ठीक भैया, लिया चल, हम तो तब तो आनंद चाहत ही है। खुश हो जाबे, यहीं जाबा घरे बताऊ, माई क बताऊ, माई तोहर खुश हो जाई। अच्छा ठीक भैया, लिया चला तब। हाँ, ठीक, चला। हाँ, चला। तोहे पहुँचाई देन करे घरे। हाँ। हाँ, मजा आ गया यार। कहो भैया। का हुआ रे? इतना मोट मोट जोंक कुल पराया है, कहाँ रहा तू? जोंक ना, जरा ढील है। हाँ, वही ढील। मार दांत में तगड़ी। पता न कहाँ घूम घूम कुल पराए हैं। वही नहरिया में नहान रहे। रुक रहा, रुक रहा। ए, पकड़े ही। ए, कुल खुनवा तोहार पी ले जाता है। हमें लगत तहिन खुनवा पियत है। हम पियत हैं? अरे माई। इधर आवा। टकला तोहार करवाए दे, जानता है? नाहीं, मैं बराते जाए के बा, सही वाला बने के बा। नाहीं, तू बराते जाए ला नाहीं है। तुसे का करता हत गए यहीं? देखा तो ढील पर बेकरे हेरी ने। ढील उल जिन हेरत जा। हाँ, खटिया उठ के बिछावत जा, बिस्तरा लगाओ, तोहरे फूफा आवत हैं। हाँ? कौन फूफा? अरे कवन फूफा? तोहार फूफा। का करे हो आवत हैं? का करे हो तो तोहार शकल देखइ आवत मोटकाऊ। आवते ना, शकल हमें ना देखे हैं का? अरे तो देखइ चाहत हैं, जब एत्तेक रहा तबे देखे हैं, अब एत्तेक भया, अब आवत हैं देखी। का कोरम खेलही का हमके? हाँ, खेलउबे के हथियो। कह दस कहते खटिया उठ के बिछावा, आवत हैं, हम जात ही। जा तू ना। जानता भैया? हाँ। लागत फूफा तो खिलाए ना आए इनका भाव। ना खिलाए, दे दो, दे दो, देखता है, एकदम दुबरा गए। हाँ, बात सही कहता है। तो एकदम मोटा गए, देखता है। हाँ? तो मोटा गए एकदम। हाँ, मोटाता ही हम। और का? चला ठीक है, अरे आवा। खटियो बिछाए जाए कि नहीं? खटिए का हमका भूमि पे बैठा, खटिए पे आ गया है। ये बैठ लें, एक बार वो बैठ लें, एक बार जे साथ रहे ना, वो बैठ लें, ठीक है? हमें अपने लगे ना बैठा, बताए तो ही है। जानता भाई ये? हाँ। हम तोहरे लगे ओलरी थी। हमारे लगे ओलरा थे, जाग भाई थी, गोड़वरिये ओलरा है ना, पता सरिये में। तू हो तो ही जात ओलरी। हम ओलरी थे, पता सोली ना। जहाँ तू ओलर, वही मैं ओलर, बस। हम गढ़ा मोलर थे, गढ़ा मोलर बे। और के गढ़ा मोलर भाई, भाई ही। हाँ, हाँ, यही है तोहार ससुराल, पहुँच गए। यही है। तू से क्या भाई ये? कहो भाई ये? इनकर ससुराल यही है। के है ने? अरे फूफा है। हाँ, देखा चीन्ह लेन, तोहरे बुद्धि नाहीं चीन्ह के। हमारा गोड़ो धरा, हमारा। हाँ, धइ ले है। क्या है भाई ये? यही है ना असली फूफा, हम तो इनका देखावे लिए आई है। जिया निके रहा। फूफा बैठे, पानी वानी लेके आओ, ठीक है? नाहीं, हम पानी न पियब, जानता है? हाँ। ना हम बैठब। हाँ। ए, तू सब पहले जो ना डब्बा भर के लाओ, हम बहुत तेज जोरान बाटे, हमार पेट गड़बड़ान बाटे है। देखा, उते भरे हम ससुरारी में जोराई गए, लाओ जल्दी, चला। बैठे, अच्छा, हम पानी व्यवस्था करावत हाँ, कराओ, जल्दी व्यवस्था करावा। चलो, आवा, आवा। चलो, चलो। तुरंत पानी व्यवस्था करा दी, आवा, आवा, आवा। आओ फूफा। ए, पहले सुनो। का हुआ है? तोहार फूफा जौन आई है नेकवा ना, हाँ। वो कहे नहीं कि हम चलते हैं ससुराल में, खूब मजाक करब। हाँ। चला, मजाक शुरू करिए उनके साथ है, ऐसन करा ना। हाँ। यह पेड़ो मरचा तोड़ लेखे लाल का। हाँ। वाह, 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 तोड़, तोड़। अब एहमें पनिया भरा डब्बो में मरचो बुक डाल दे, जौने हगई जाए सौंसे परपराए खूब। हाँ। तब कहिए, "हाँ फूफा, मजाक होई अब।" ए भैया। कुचा, कुचा, जल्दी से डावा। हमें ला, हमें लावा का पानी हम भरबई। हाँ, पानी भर के लावा। लावा, लावा, लावा। हाँ, लावा जल्दी पानी भर के लावा। हाँ, ललका आवाज में भभाई ले आ गई, मजा आई, कहीं मजाक ऐसे होत जान जही नहूँ। डावा, डावा, डावा। डावा जल्दी से। हाँ। भाई, गोहरार दे, गोहरार दे। ये जौन ललका पति बे के निकार ना जान जाही। पति, हाँ, पति के निकार दे। रुका रहा। खाली पानी परपराई जौन, बस अब ना जान पाई। हाँ, बस भाई, ये बीवा एकदम जना बस, बस, बहुत सही चला लड़की। तू राहिन मजाक करे? हाँ, आज मजाक समझ में आई है इनकरे। आवा, आवा। आवा, आवा। आ गए भैया। हाँ, ला, ला, पानी दे, पानी दे, कस जोरान है। ये ऐसे सेवारी में निकल जावे, खाली खेत, वाह, वही गढ़ा में चला जा। चला, ठीक बाटे। दौड़ गया, दौड़ के। जाए, अब मजा आए। अरे, तलाक में भेज दीन है ना? जाए, जाए, नहीं, गढ़ा में जब करही, जब साँचिही ना, मरचवा भभाए, अब मजा आए, कैसे मजाक होत है। पूरा? आज मजा आई है। ओ जनी ससुरारी में कितना बढ़िया मजाक होत है। अरे, ना? वैसे हम देखबै के उनका फूफा के। हाँ, बैठे फूफा। चला, अब बैठ जाए हम सब। आवा, आवे लौट तब देखा का हाल होत है। आवे थोड़ा। अरे राम हो, अरे का भा हो? का भा? का होइ गइन करे? का पिछवा टोवत हन हो? का होई? मार दे का फूफा तो का? बेना लावा पहले, बेना लावा। बेना ला भैया, भाई। ला, बेना ला, बेना ला, के का होई पिछवा? लागत बीछी मार दे ने। बीछी रहा, पानी में का मिले रात गया? पानी में का मिले रहा? नलका से चलाई दिहे रहा। ला भाई बेना। बेना हउ का यार? क्या फूफा गाड़ी में खूटी जाती क्या? अरे यार, भभात बाटे, ये काट निकाल मिला दे रात गया तू सब पानी में। नाले में निका ताजा पानी दिहे रहा का? ऐसे करा। हमका लागत इनके साथे कोई मजाक कई देहेस। ई मजाक आई है? हमका बच्चा, हमका रस की ठंडा है एक। फूफा बताया? बताया जब जुड़ाई लिया गए तो। हाँ भाई, जुड़ा था। अच्छा, अच्छा ही मजाक है। ई भाई तीत वाला मजाक रहा। अच्छा, ऐसी बढ़िया मजाक बा का? ऐसी अच्छा अच्छा मजाक हो, तीत वाला रहा, मीठ वाला होए, और इतना शानदार मजाक होए कि अबे समझ न पउबे कैसे होत है। ई तो केहू तोरे साथे हल्का मजाक के तीत वाला रहा उ। चला, उ कहाँ होए मीठ वाला? चला बैठा भाई, अबे जब तोहार सढ़ुआई नहीं ही, हाँ। तब वो मीठ वाला मजाक करी। ये तो सब रहन लवंडा रहन, तीत वाला कह दिहन, समझ ना पाएन। चला बैठे। वो बैठे, बैठे। बैठे। हम बैठ ही ना पाओ, हम मैं चला बोला रहा। नाही, बैठ गया अब, और हक धो बेन मत थोड़ के ठंडा आई है, इनका पिछवार एकदम गरम होइ गया। बस, आराम आइग ना? हाँ, आराम आइग बाटे। चला, अब आराम करा कुछ देरी। अब तोहार सढ़ुआइन जब आई ही, तब तोसी मजाक करही, खूब मजाक कइ लिहे। चला, ठीक बा। तोहार माई कही ना मजाक करे की। हाँ, हाँ। हाँ, भुलाया ना। जब मौका देखा, तुरंत मजाक कइ लेवा की है। ठीक बाटे भाई। जानता फूफा? हाँ? हम फिर जाते नहीं, तो अभी तो कुछ लेके आओ, अभी दिखाई भी देने। हाँ, जा लेके आओ, जा, जानता। हाँ, लावा अब। खाना लेके आओ जाए। खाना का पूरी व्यवस्था के साथे आओ। ठीक, पनीर उनीर ले आ, जानता है? पनीर के खात है? हम मटर पनीर खाबे। अरे यार, तू मामा है का, गोरू ओरू खात नो का? यही वाले गोरू खियावत हैं मटर पनीर। अच्छा? मटर पनीर खाता है। चला ठीक बाटे है। चल भैया। जा जौन मन हो ले आवा, हाँ? चल। जा ले आओ कुछ खिया इनका, भुखान हन, जब से आए कुछ पाए ना आए हैं। कहाँ गऊ? कहाँ गऊ? हरिया बा। हाँ, का हुआ है? जवन आई हैं तोहार जीजे। हाँ। उनके माई कहे हन कि ससुरारी जात है, सरोनी से खूब मजाक किहे। अच्छा। हाँ, तो उनका ये मजाक, जैसे वहीं देखा मजाक उनके साथे किहे, अगर मरचा बूक डावा रहा पनिया में भभात रहन। मरचा बूक डाइ गया है? हाँ। हाँ। वही जौन बाटन वाला वंडा है ना, उन्हें मरचा डबा दे रहे पनिया में। तब ज्ञान टट्टी करे, सौचन खूब भभात रहा, बेनो ना हुका गए, तब सही है। तो अब का करब हम? अब ऐसन जब यहीं बैठे, हाँ। आवत हन पानी पिए, जब यहीं बैठे ही ना, हाँ। पीछे से कुर्सी खींच ले, गिरही धड़ाम से टांगरी उनकर ऊपर हो जाए। अच्छा। जब कहीं का हुई, क्या हुआ? कहे जीजा मजाक है। हाँ, हाँ। ना? ओकर बाद ले जाओ खाना खियावे। यहीं से जब निपट जाए, कदू चला तोहे खाना खियाए जीजा, हाँ। तो खटिया उलट देहू। चला ठीक है। हे फूफा, खींची कुर्सिया, उठा, उठा, खींची, तू तो का, एनन तो का बतावा त है। भाई बतावा त ही, एकवा फूफा जौन तोर असली है, हम तो परोसे से आए। हाँ, हाँ, हाँ। खटिया से उलट देत जाऊ। हाँ। चारू पाँव में चदरा ऐसे पकड़ पकड़ खड़ी रहू। हाँ, हाँ। कह दू, "आवा जीजा बैठा।" हाँ। यही मजाक होई, खटिए मजाक होत है, इस मजाक ना होत है ठीक कुर्सी है। उर्सी पे। जैसे चदरा बैठी, हाँ। चदरा छोड़ देत जाऊ, हाँ। गिरही घप्पस नीचे, वो चदरा में उनका बांध लेत जाऊ, बांध खूब हुरियावत जाऊ। जब तक कहीं देही अब मजाक न करब, तब तक छोड़ू आज ना हाथों साफ हो जाए हमार। हाँ, हाथों साफ हो जाए। तोहार सब फूफा है, इनका जीजा है, सब केहू हाथ साफ कर चला, ठीक है। हम जात ही लियाई के, बस भेज दे, बैठे हैं ना भाई। हाँ, हाँ। अबे भभात रहे ना, जुड़ान होए उनका। चला, खूब आका रहन मजाक के खातिर ना, आज ऐसे मजाक होए तो कबहूँ भुलाई ही ना। जवने कबहूँ मजाक के नाम न ले। चला, ठीक है, कहाँ बाटेन? हम जाते ही भेजी थे। जा, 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 जल्दी से भेजा। हे बुआ। बोला, का हुआ? फूफा अबे तक के साथ नाई? वही कतौ वही गए हैं लिया के आवे ना, अब यहीं। ठीक बा। अब कुर्सी के बैठी है, उठ जाओ जानू। ला भैया, आई गए। आई गए? देखा, ये तो सड़ुआइन है, सब इनके घरे के ही बाटे, नहीं मजाक उजाक करी ही खूब। खूब अच्छा से मजाक कर ली है, ना तो हकत रहबा, तोहरे माई कहे, हम जाते ही छाए बैठ देखा। हाँ, ना? चला, ठीक अब हम रहबे, लजाए जाए, मजाक न करही। हाँ, सही कहते हैं, माँ सड़ुआइन नहीं। हाँ, हाँ, खूब मजाक करही, अब तू खूब मजाक कर दिए, डरा जिन, रच्छो लजा जिन, हाँ। ठीक, ठीक। हे फूफा, हाँ? बैठे, बैठे। बैठे ही मजाक कर, हम चलते ही अच्छा है, बैठ देख। हाँ, ठीक बा, जा तू। हाँ, बैठे फूफा। ठीक, हम बैठे थे, हैं? हम बैठ जाता। रे घुसारे पानी दे, नहीं तो अपन नानी दे। का भजीजा, तोहरे जांगर ओंगर नाइन का? पहली बात बताओ, कुर्सी के घींचे से? क्यों ना आई खींचे, तोहरे बैठे के सहूरे नहीं है। नागिन डांस। भूकंप आ रहा फूफा। फिर ऐसे मजाक कर जात है? और का? और कैसे मजाक कर जात है? अच्छा लाग कि नहीं? अब का जाने, वो तो पता चला गया ना, ऐसे मजाक होत, हमका वो मजाक कहे ना बाटी है। अरे तो देख लेना कैसे मजाक होत है। हाँ। भेव देत गया। अरे भेन आई जुड़वाए तो का, गर्मी इतना चलत बा। फूफा हो, वैसे भी ना तार कपड़ा अच्छे ढंग के ना आई ना, चले जाए दूसर पहन हे फूफा, और ले आई पनिया। ना, अब रहाई दे। अच्छा, बैठिया। अब बैठ जा। बैठा, तब अब बतावत ही तोहका। जाना? हाँ? अब एक काम करा, पानी सानी पोंछ ले, चला हा खाना खाई ले। हाँ। खाना बनाबा? हाँ, बनाब तोहका खातिर खाना। चला, ठीक, चला खाना ऊ खिलाओ। मजाक होए, चला खूब ढेर के मजाक होए। चलो, चलो, चलो। हे, हे, तू सही इधर आवा तो। हाँ, का हुआ? तू सही जा, खटिया के बिस्तरा लगा जा, अच्छे से बताई देता ही। हाँ, चला, ठीक है, हाँ, चल। जीजा, तू बैठे यहीं। हाँ। हम खाना लेके आवत ही, ठीक है? ठीक, बुलावा। हाँ। ला जीजा, खाना लाइए, चला, खटिया पे बैठ के आराम से खा। यहीं खाई लेइत का भा? नहीं, खटिया पे बैठबा त और ज्यादा अच्छा लागे। चला, ठीक बाटे है। हाँ, चला। आवा। आवा जीजा। हाँ, आओ फूफा, बैठे। ला पकड़ा थरियवा। लावा। बैठे। ये बैठ के खा। अरे, हिलाओ खूब, हिलाओ, झुलवा झुलाओ। अरे, घुमावा, घुमावा, घुमावा जीजा के। घुमावा। तो का करत आ गया? अरे जीजा, चला। मजाक है? अरे, मजाक बहुत अच्छे से होत है। और मजाक? अरे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे, नहीं, नहीं पूछ ला और मजाक कर जाए। और मजाक लेबा? नहीं, हम मजाक न करब, हमें छोड़ा बस। अरे, अरे। यार, मजाक कर जाए। अरे, अरे। मजाक कर जाए, मजाक कर जाए। जाए दे, जाए दे। छोड़ दो, हम मजाक न करब, हम जात ही। अरे, अरे, अरे। नहीं, नहीं, जीजा, अरे। आज गए हैं ना, आज खूब मजाक होत होए, खूब मजा आवत होए। अब हैं, जब वहीं चिल्ला तब मजा आए। अरे राम। का भा हो, का भा? हाँ? का भा? किस भगा है बहुत तेज से? राजू बे, आज तू यहाँ के यहाँ खड़ा बाटा हो, जवन मजाक करत हाथ गए न, सब काऊ बताई तोहसे हम। किस भीग उग गा है एकदम यार? अरे, यहाँ पानी सानी डाल देन, कुर्सी खींच लेन, हम गिर गए भुईं, फिर खटिए जौन है उल्टा कइ के चदरा बिछाई बैठा देन, हुब गिर गए हैं। हाँ। हाँ यार, तू जौन है फंसा दिए, कहा था मजाक बहुत निक लागत है, इस मजाक होत है। देखा, हमरे साथे ऐसे भा रहा जब हम गए ससुरारी। हाँ। तो तोहरे साथे कम, हमरे साथे और भा रहा। हम बहुत परेशान किहे गए, हम कहे, मैं डगरे में बताए दिन होइत ना, तब जाता ना, हियाँ अउबे न करता, तू मजाक जान न पौता। तो सड़ुआइन ऐसे मजाक करत हिन यार। ऐसे ही सड़ुआइन मजाक, उनकर पद है मजाक करे के, ऐसे ही मजाक करत हिन। भाई, हम कौनो जिंदगी ना सड़ुआइन से मजाक करे, जौन ऐसे मजाक करत हाथ गए नहीं। और जौन है, लवंडा जौन है, ससुर है, उन्हें जौन है, कुछ मिलाए रहन का डब्बवा में? मरचा बूक डाए रहा वहीं। मजा हाँ, बताया ना है, मरचा डाए है ने। ऐसे हमरे साथे भा रहा, हम बताए तो कैसे जाता, तब तू पनिया ले अड़ाई दूसर ले लेता। हमरे साथे ऐसे भा रहा, अगर बताई देइत तो मजा ना पौता मजाक के। यार, फंसाए दिए हम। हम फंसाए ना दे, अब तू मजाक, मजा चीख ली ना, अब कबहूँ केहू से मजाक करे के नाम लेबा। हम कबहूँ न करी यार मजाक, ना फुआ से, ना सड़ुआइनी से, केहू से, मेहरारू तक मजाक न करी हम। हाँ, अब कान पकड़ा, ना मजाक करब। भाई, ये कान पकड़त बाटी है, हम जाते घरे जाना। चला, गाड़िया छोड़ दे। ना, हम तोरे साथे न जाब, फिर कतौ फंसाए देबा उल्टा सीधा काम में, भाई, हम पैदले चला जाब जाना। जा, हाँ। जा तब जा। जा, गजब मजा पाया यार ससुरारी के।